जेतना बताएन बिटिया, समझ में आवा कि नहीं समझ में आवा? हाँ मम्मी, समझ में आइ गवा। हाँ तो यही तना पढ़ा करो, A for अम्मा, B for Bappa. ई का है कहा था रे? A for अम्मा नहीं, A for Apple कहा जात है। अरे बड़की जिज्जी, तुमका कुछ पता है? हैं? A for Apple कहा चाहे A for अम्मा कहा, बात यक्का ही है। अम्मा, तोहार पढ़ाई नीक लागत है। पिंकी बिटिया पढ़ाई कइ रही? हाँ बड़के बप्पा, हम पढ़ाई कइ रहेन। का पढ़ाई करे, का का पढ़े, बता हमहू का जरा। हे बड़के बप्पा, अम्मा पढ़ाइस हमका A for अम्मा, B for Bappa. ई कौनी पढ़ाई है दादा? A for अम्मा, B for Bappa? A for Apple होत है बिटिया, B for ball होत है। हमका तो यही पढ़ाई नीक लागत बप्पा। अरे बड़काऊ, बढ़िया तो है, चाहे A for Apple कहा, चाहे A for अम्मा कहा, आई अच्छरवा तो वहाँ आवत है। ला रे मोटकी, खाना बनि गवा, ला निखार दे, हम खाई। हाँ बनि गवा, निखार दई। कहाँ जइहा आज? खेते में जाए का है का? अरे जाई, चले जाए, बैठी जाए, अपन रखाई जाए, अपन जौ बोए लगाए हैं, नहीं तो लील गाहन से बचत कुछ। हाँ बड़काऊ, इतनी मेहनत से जौन है सब चीज लगावा बोआ जात है, आ जाए के रखावा करो। ला जल्दी निखार दे, बैठी जाए टिबुले पा। हले खा लिया बा, पानी लाई था ताजा ताजा। अम्मा खाइस कि नहीं खाइस? अरे बड़काऊ, तुम खा लिया, बुढ़ंचा खाइन लिया है, कौन काम धंधा करती, कौन गया करती हुआ, तौन सबेरे सबेरे दइ दिया उनका खाना। बड़कई जिज्जी, हो ए बड़कई जिज्जी, बढ़िया मस्त खबर लइके आवा है। का रे छोटकी, कौन मस्त खबर लइके आई है? हे बड़की जिज्जी, उ का है ना, पूरे गांव भरे के मेहरिया जाए रही कांवर लइके बड़कई जिज्जी। चला चला जाते, हर साल तो जावा जात, हमहू पंचे चला जाए सब जने। का है बिटिया के बाप, का कहा था? चला ना सब जने चली कांवर लइके। हाँ रे छोटकी, बढ़िया मस्त खबर लइके आई है बड़की जिज्जी। बढ़िया यही मौसम मइहाँ नीकै लागत है, बरसाती हवा करत है, आ यही मौसम मइहाँ बढ़िया कांवर लइके जा, मऊ जाए जात है बड़की जिज्जी, चला जाए ना। का कहा था बिटिया का बाप, चलिया सब जने? अब हम का बताई, अम्मा से पूछ लियो जाए, जाओ सब जने, हम तो ना जाब भैया, हमरे बस का नहीं ना। का बड़काऊ जौन तुम कहा था? अरे बड़की जिज्जी के साथे तुम चले, हम छोटकाऊ के साथे चलबै, आ मंझला मंझलाऊ के साथे चलिहैं, अपने अपने मेहरिया लड़िकन बच्चन के साथे चला जाए, नीक लागत ती बड़काऊ, चला जाए ना, बढ़िया लागी। हमार मन नहीं देखा, हमार चलत चलत पाँव पिराए लागत ही। भगवान भोलेनाथ कृपा करिहैं, पाँव न पिरइहैं, चले चला ना। तुमहिन कहूँ नहीं जातू, ना घूमे जाओ, ना घुमावे जाओ, आ ना जौन है कहूँ जाओ, हमहिन का जाए पर सबके साथे फिरी। तो का भवा, छोटकी है, मंझली, छोटकौना, मंझलौना, लड़िका बच्चा है, तुम हो, अम्मा है, सब जनी है, तब जाओ मिलजुल के। मने तुमका ना जाए के चाही कहूँ? अरे जातू तो है, हमरी हिंसा शांति पूजा पाठ करा तो करतू, जाओ। पहिले पूछ लिया, अम्मा जाए तो सब जने जाए, अम्मा आ जौन है कहे जाए का, तब ऐसे ना चल दिहे सब जने। ई बुढ़ंचा कांवर ले जाए खातिर थ्वारे में नहा करी है। अब देख हम पूछी थे ना, पूछ पछोर लिए तो बता छोटका, अगर हाँ करती है सासू अम्मा तो फिर चला जाए। भोलेनाथ बाबा बोलइहैं तो जरूर सासू अम्मा हाँ कर दिया है। जल्दी जा पूछ के आ छोटकी। हम तुम्हारी नौकर आइन का मझिला? जल्दी जा पूछ के आओ। हैं? तुम नहीं पूछ पछोर सकतो? देख लिया बड़की जिज्जी, देख लिया कैसा चनचनात है। हम खाली इतने कहन कि हाँ जा जल्दी पूछिया। इमा कौन हम गोली मार दीना है? काहे का करी तुम्हारे कहा? काली बुढ़ंचा हमारी आँखी फोड़ दीन ना, तन बड़ी मजा लेतू रही हो, हैं? काहे का करी तुम्हारे कहा? तुम अपनी खातिन परमिशन लियो, खाली हम बड़की जिज्जी अपनी खातिन परमिशन लई थे। हाँ, तो हम जाबा ना करब। जाओ, अपने खातिन परमिशन लिया जा, तुम आ बड़की जिज्जी चली जाओ। हम का ना कहे कहू जाए कहीं, हम औरी औरी मेहरियन के साथे चली जाबे, जाओ। ई काया कहा था मंझली? आय? अरे तीनी देवरानी जेठानी जहाँ जावा जा, चाहे मुड़न छादन हुए, नेवता हकारी हुए, चाहे सुख हुए, चाहे दुख हुए, आय, तीनी देवरानी जेठानी साथे मिली के चला जात है। आय? आ तो गाँव वाली मेहरियन के साथे जाइए, हम छोटकी जावे तो नीक लागी, मनई यहाँ कही है। गाँव वाली की जाना लड़ाई भिड़ाई देवरानी जेठानी में होई गए का, तो ना अलग अलग जाती है। तो देख नहीं ले तू बड़की जिज्जी, हम तो कुछ बोलबो नहीं बहन, आय? आ दुनिया भर के रामायण हमका सुनाई दिया था बिना बोले। अरे काली जौन है कि हम हंसबो नहीं भैन, इका जब सासू अम्मा मारिन तब ना झूठ के इल्जाम लगावत है। झूठ तो ना बोले मंझिला, हम बताया रहे थे, दांत फाड़ फाड़ हंसतू रही हो। का दांत फाड़ फाड़ हंसी तरह? अब का मनई हंसबो बोलबो नो करे केहू के आगे, हैं? मार खाओ तुम, जबान चलाओ तुम, तो मार खाबे करिया। अच्छा लड़त ना जा तुम पंचे, छोटी छोटी बातन पे इहाँ लड़े लगतू दादा। अरे जा पूछ के आ, बढ़िया चला जाए जौन है कि कांवरिया लइके, का लड़त जातू तुम पंचे, हैं? जा रे छोटकी पूछिया। हाँ, हम जाइत तो है पूछे। मुदा जौन है कि हम अपनी खातिन ना, बड़की जिज्जी तुम्हारी खातिन पूछब। अब जेका जाए को जे पूछे जाए। रहा ई हमरे घर मा ई दुठैया है, बड़ी लड़ंकनी है। ए बड़काऊ, खाना खात हुआ चुप्पे दबाए के मुँह खाए लियो। ज्यादा तुमका बोले के जरूरत ही नहीं है। हम पंचे चाहे तीनी देवरानी जेठानी लड़ी भिड़ी, या कमा होई, तुमसे पच्चीस मतलब नहीं मनसा वंशी। देख लिया बड़की जिज्जी, देख लिया, बड़कउआ का सुनाई दिहिसी। अच्छा ए बिटिवा का बाप, अरे तो खाना खाए ले, खाना खाए के जा हियाँ से खेते वेते जहाँ जाए के होई, ई तो सब काम है रोज का हियाँ घर भरेन का। जब हम आइत खेते पाते से लौट के काम धंधा से तो हियाँ महाभारत रोज शुरू रहत, रोज। एक दिन ना रही कि चुपाई मार के केहू बैठ जाए। तो तुम्हार काहे मुँह पियाट पिरात बड़काऊ? अपने मुँहे लड़ी था। ए छोटका, अब पूछे पछवारे के होई, जाए के होई, तब चली जा पूछ पछोरी, अब बिना मतलब की बातें हियाँ ना करो। अरे तुम्हारी शर्म लिहाज है कि बिल्कुल बेच के खाए नहीं गई? तुम्हारे जेठ आई है, ये भी तो बातें करी जात है जेठ से। जा, जा, हम पूछ पछोर के आए थे। यही के तो कौनो शर्म लिहाज हइये नहीं छोटकी के। का सासू अम्मा होई गई, का जेठ होई गई, कौनो मतलबे नहीं, कैसे काना बोल दिए, कहीं बीती बोल दिए। दुई बातें मजाल की केहू की सही लिए, सहाय के क्षमता तो भगवान ही के अंदर दिहे नहीं ना। खा लियो, खा लियो, खाना खा लियो, तुम ना गुस्सा, अच्छा फालतू का। बड़की जिज्जी, रोज यह कूटी जात तो बहिना सुधरे का मान का नहीं, रोज एके आयोडेक्स लागत। बड़की जिज्जी, आया बुढ़ंचा योजना पास कर दीन, बुढ़ंचा चली हैं। चलो फिर ठीक है, खाए बनाए लिए तैयारी बनावा जाए, सब मेहरन के साथे निकल चला जाए। अब हमारी खातिन तो पूछिन नहीं छोटका, तो हम काहे का जाई? जइका जाए को जे जाए। अरे चलिस का हुआ तोहरी खातिन अलग सासू अम्मा कही है, हैं? कहिन तो ई सबकी खातिन परमिशन दीहिन ना। बड़की जिज्जी, जल्दी जल्दी काम कर लिए, तैयारी बनाओ। बनवारी के अम्मा, चली रही कि नहीं चली रही फिरी? तुम्हार तो छोटकी कहिस कि हमहू पंचे जाबे कांवरिया लइके। चली रहन बहिनी, चली रहन, रुकती हमारी बड़की पतोहिया, छोटकी मंझली वरी पूड़ी पराठा बनान जुटी, पैक वैक तो कर लिए। अब कहन ना तनी कांवरिया वरिया सजाए लिया, तो पंचे सजाए भाई कि नहीं? हमारी पतोहिया सजाइस बजाइस है। गाँव वाली मेहरिया सब तैयार है, कहती रही कि बस जल्दी जल्दी बला सबका। पतोहिया, पतोहिया रे! अरे दादा रे दादा, एतना नीक कांवरिया को सजाइस रे? सासू अम्मा, कांवरिया हमहिन सजाएन। अरे वाह, हमारी पतोहिया कांवरिया देखिए, सबकी आँखी खुली की खुली रह जाई हैं। देख लिया सुंदरा बहिनी, यह भी की कांवरिया तोहारी पतोह ना सजाइस होई। देख लिया कितना लोटा में फूल, बढ़िया पत्ती, बढ़िया सब माला बनाए के लगाइस, कितने तरीके से सजाइस है। वाह, ई तो बनवारी का महतारी, ई कौनी भी ते सजाइस है। आ ई जौन वही का डंडी में यहाँ सजाइस, जौन कांधे पर रखे, ऊ कतना नीक सजाइस पतोहिया तुम्हारी। देख लिया सुंदर, भौचक्की रह गई ना, हमारी पतोहिया है, हमारी। काकी, चलो तुम्हारी कांवरिया सजाए दई चले। अब का सजाए दिया, ब्यार होती। कहाँ गई छोटकी मंझली होरी, उनकी सजी है कि नहीं सजी है? हाँ सासू अम्मा, उन्हों सबकी सजाए दीना है। ले आता ही छोटकी मंझली, उनका कह दे देखावा आए। छोटकी मंझली, निखारिया काकी आई है, दिखाई दे अपनी अपनी कांवरिया, सबके अलग अलग रंग से सजाए सासू अम्मा। मानी गन बनवारी के महतारी, बनवारी के दुलहिनी का बड़ी गुनागरी हो तुम्हारी दुलहिनी। अरे वाह, यहाँ बड़ी नीक सजाए है कांवरिया, ई अलग अलग रंग का सजाए, बड़ी नीक लागत है। देख लिहा सुंदर बहिनी, इमा और अलग अलग फूल पत्ती लगाइस हमार बड़की पतोहिया। अरे तिनी के मुंह बंद कइ लिया, आय, अबे तुम्हारी पतोह का देखबे कांवरिया कही बित का सजाइस। आ छोटकी के देखाई दिया, फिर वहू के देखिन लई। छोटकी रे, अरे लया तो हूँ अपन कांवरिया देखाई दे, आय। अरे वाह, हमारी छोटकी के कांवरिया कम गजब का नहीं ना। एक के गुलाबी फूलन से सजाए हैं, एक के हरियर फूलन से सजाए हैं, एक के यहाँ लाल पीले फूलन से सजाए हैं। कितनी नीकी नीकी कांवरिया सजाए हैं सबई। आ देख लिए कांवरियन के कलर के कपड़ा पहिर लिहिन सबई का सबई। चला जाए सासू अम्मा। हाँ, हाँ, अब जौन है कहाँ छोटकौना, मंझलौना, बड़कौना होरी? अरे सब जने आगे आगे हैं, चलो हमहिन पंचे कांवरिया सजान जुटी रहेन हैं। काकी, तोहार पतोहिया कांवरिया सजाए दीस कि नहीं? ना सजाए दीस होई तो हम पंचे सजवाए दई। हाँ, उल्टा सीधा जौन सजाइस बजाइस होई, चलो देखी तो चले भला। कांवरिया जतनी नीक सजी रहन, ओत्ते भोले बाबा परसन्न हुआ थे। हाँ, नीक लागत लई जाए, चलो बढ़िया भजन गावत चलो। अरे सासू अम्मा, रही जा, तोहारी कांवरिया है। ले छोटकी दई दिए। हाँ सासू अम्मा, लियो। हले सासू अम्मा, ये तुम्हारी खातिन ये सजायन है, देखो नीकी है, सबसे बढ़िया तुम्हारी सजायन है। अरे वाह, दिल बाग बाग होई गया तने नीकी कांवरिया देख के। हे भगवान, इनकी सबकी तो बड़ी नीकी नीकी सजाइन है। हमारी पतोहिया कही बित के कांवरिया सजाइस होई, देखी तो चले भला। का सुंदरा बहिनी, चलो तुम्हारी पतोहिया के देख लई चले तो फिर सब जने चला जाए। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। देख लिहा सुंदर बहिनी, यही जग पर हमारी पतोहिया का टैलेंट। देखे कतनी नीक कांवरिया सजाइस बढ़िया फूलन से। आ तुम्हारी पतोहिया तो वही डंडा में बांध देइस लोटिया की तरह, लिया लइके जा बूढ़ा। बड़ी अपनी पतोहिया का तारीफ करतू रहतू है, आज समझ में आई गवा है। चले रहा अच्छा बनवारी के अम्मा, तुम तो और, अरे नहीं सजाए बजाए पावत हो, अक्किल नहीं तुम्हरे पतोहिया के भाई ज्यादा अक्किल है। चल अच्छा गुस्साओ ना, हम तो मजाक करित रहेन। जय हो बम बम भोले। का जानी कहाँ के रह गए हमार बेटवा पतोहिया लरिका सब, आगे आगे निखरि आयन है। बड़की जीजी, सासू अम्मा, काकी होरी कहाँ का चली गई सब मेहरिया पनेटवाला की? का जानी, वी तो कंवरिया वालन के साथे दौड़त दौड़त सब जाती रही, हमहिन पंचे पाछे रहि गए जैसे। पाछे नहीं रहि गए, हम पंचे आगे चली आए। सासू अम्मा होरी अबे पाछे हैं कंवरिया उनके साथे। हम पंचे अपन आराम आराम से चलत गए, आगे पहुँच आए, तुमका पता ही नहीं चली। अबे कंवरिया वाले उबे नहीं भए, यही रोडे के आई हैं। अब देखो भोलेनाथ बाबा खुश हैं, अपन बरसाए रहे हैं। बड़की जीजी फिर भोलेनाथ बाबा के भजन गावत चलाओ। हाँ, हाँ, गा बड़की जीजी, गवाई लीन जाए साथे साथे, तब्बे नीक लागत है यात्रा करे में। मेरा मन नहीं लगता ओ भोले, मेरा मन नहीं लगता ओ भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। मेरा मन नहीं लगता ओ भोले, मेरा मन नहीं लगता ओ भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। माना तेरी पूजा महंगी है, माना तेरी पूजा महंगी है, चावल में गुजारा कर लेंगे, चावल में गुजारा कर लेंगे। मेरा मन नहीं लगता ओ भोले, मेरा मन नहीं लगता ओ भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। दो फूल खिला दो जीवन में, दो फूल खिला दो जीवन में, खुशबू से गुजारा कर लेंगे, खुशबू से गुजारा कर लेंगे, खुशबू से गुजारा कर लेंगे। मेरा मन नहीं लगता ओ भोले, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे, पर्वत पे गुजारा कर लेंगे। बोलो भोलेनाथ की जय। बोलो पर्वत महाराज की जय। का जानी हमारे कलुआ के बप्पा का जानी कहाँ का रहि गा। अरे आवत होइहैं मनसवन के झुंडी में, मनसवन के झुंडी अलग है, मेहरियन के झुंडी अलग है। बड़कई जीजी नॉन स्टॉप गाए रहा, रुको ना बस फटाफट चले रहा, गाए रहा, नीक लागी रहा गावत गावत कंवरिया लइके चलत है। हाँ, फिर वजन ही नहीं पता चलत है। नान्हे नान्हे तो कंवरिया बनावा गा, इनका वजन ही लागी है। तुमसे भारी शरीर तो हमारी है, तो नहीं गरमाने ना। तेरी जटा है प्यारी ओ भोले भंडारी, तेरी जटा है प्यारी ओ भोले भंडारी, ओ भोले भंडारी, ओ बाबा भंडारी, तेरी जटा है प्यारी ओ भोले भंडारी। तेरी जटा में गंगा बह रही, गंगा बह रही, गंगा बह रही। हो तेरी जटा में गंगा बह रही, नहावे दुनिया सारी ओ भोले भंडारी। नहावे दुनिया सारी ओ भोले भंडारी। तेरी जटा है प्यारी ओ भोले भंडारी, ओ भोले भंडारी। बोल शंकर भगवान। चला यही ठे रुकी जावा जाए थोड़ा। कांधन पर धरे रहे, नीचे भुइयां में ना धरे कंवरिया, हाँ, ऐसन धरे रहे कांधे पर। का रे नानी, वारी ज्यादा शौक लागे आगे आगे भागै के। आ गए बुढ़ंचा। अरे तो का करी, तू पंचे धीरे धीरे आउते, तो हम पंचे अपने अपने चाल में चली तो रहन। आ का जानी कसक बुढ़ियो बुढ़िया सब धीरे धीरे आउती रही तब। अरे तो का हुआ बुढ़िया बुढ़िया जवानन की तरह चली पइहैं? हैं? अगर जवानन की तरह चले को होतै, तो बुढ़िया काहे बनी, तो जवानिन न बनी रही त। आगे, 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 आगे भागत चली जाती हैं, हैं? सास का कौनो ख्याल है ना, इनकी बिचारी मरत उफरत हुए, कहाँ हुए, कहाँ ना हुए। सासू अम्मा, छोटका मंझिला और तो रहे तुम्हारे इन पंचन के लगे आरी बगल, मिले नहीं का? अरे तो तुम्हार पंचन के का आरती उतारे के लावा गवा है, हैं? पतोहियन का ये ख्याल रखे के चाहिए सास का कि बेटवन का ख्याल रखे के चाहिए? बेटवन का ख्याल रखे के चाहिए सासू अम्मा हो। माफ करे सासू अम्मा, हम जानी कि होइहैं साथे सब जने आपन तो, तुम का कि उनके झुंड में उतू रहे तो हम पंचे अपन गावत बजावत चली आवा है। अच्छा सासू अम्मा, आप साथे साथे रहबे, टेंशन ना लियो, हम साथे साथे चलब, जहाँ का जइहो, अहुँ साथे साथे अपन चलब, अपन अपन कंवरिया लइके। अगर गरवा जाए तो बताए दिहे, दूसरे कंधे पे हुआ तुम्हारी वाली रख ले आवा। अब एतनी नहीं बुढ़ाए गए कि कांवर लइके हम गरवाई जाब। लिया, एक तरफ कहती बुढ़ंचा कि हम बूढ़ी हन, त जवानन की चाल न चली पउबई। एक तरफ कहती कि अब एतनी नहीं बुढ़ाए गए, समझे में नहीं आवत कि बुढ़ानी है कि जवानी। तो ज्यादा बोले ना पकर पकर, नहीं हियाँ अब मोंगरी लइके आना साथे। ए सासू अम्मा, हियाँ कौनो बवाल ना करे, मारे पीटे ना, ठीक है सासू अम्मा। अब जवन है कि आराम से बढ़िया चलो, दर्शन करी आई चले अपनी कांवरे। और देखो महाराज, वो भगवान शंकर भगवान एकदम खुशम खुश है, तब बहिने बरसावत ही कि कंवरिया वाले बेचारे प्यासे न हुए रस्ता में, यहाँ अपन भूख न लागे ज्यादा, अब ठंडा मौसम रहे, गर्मी न लागे ज्यादा। उ तो है नानी, वारी हमरे पंचन के साथे साथे चलतू ती, हमहू पंचे गावत बजावत चली, आगे आगे चली आई गावत बजावत, हम पंचे वहीं रेंगे रेंगे वत्ती देर से आई थे। चल अच्छा, माफ कर दे सासू अम्मा, बैठी तो हैं, बैठ जा सौताए लिए तो फिर चला जाए। हे भैया बहिनी, अरे सावन का महीना भोलेनाथ बाबा का, आप लोग कांवरिया आरिया लइके गए कि नहीं भोलेनाथ बाबा खिया दर्शन वर्शन करे? हम पंचे तो चल दी ना बहिनी ओरी। अब बोल दिए बम बम बोले कि ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, जय शिव शंकर, जय जय जटाधारी की, जय जय त्रिलोकीनाथ की जय, हर हर महादेव। तो भैया बहिनी होरे, आज के वीडियो में यहाँ बस हम पंचे कांवरिया लइके जाइत है आ दर्शन वर्शन करी आई भैया बाबू लोग, तो फिर लौट के आप लोगन से मुलाकात करी आए। कांवरिया लइके जाए रहन सावन का महीना, बरसाती में यहाँ आप लोग उम्मीद करी थे दर्शन वर्शन छुट्टी उट्टी टेम एम निकाल के करी आए। साल भर में तो ऐसा जौन है कि भोलेनाथ बाबा के दिन आवत है सावन का महीना में यहाँ, तो अच्छा लागी आप लोगन के मन का थोड़ा अच्छा लागी। हमेशा काम ही काम सबके पास रहत है, लेकिन कबो कबो ऐसे मौके पर यहाँ घूमे के चाहिए, टाइम निकाले के चाहिए, दर्शन करे के चाहिए, तीर्थ यात्रा करे के चाहिए। कबो कबो भगवान जी के लिए भी टाइम निकाले के चाहिए। काल वाली वीडियो में यहाँ जौन भैया बाबू प्यारे प्यारे कमेंट करी ना, सबके नाम ले लिए जाई भाई। और आज ज्यादा बड़ी वीडियो नहीं बनी, माफ करत जायो। और जौन है कि कंवरिया के वीडियो रही है, थोड़ा अपन जौन है कि हम लोग सच में जाए रहे ना कांवर तीर्थ यात्रा में यहाँ, तो अपन जौन है कि आप लोगन का दिखाई भी दिया है। तो बाकी जौन है काल वाली वीडियो में यहाँ भैया बहिनी नाम बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे कमेंट करी ना, सबके नाम अपने अपने सुन लिए जाओ सब जने। प्यारा सा कमेंट करे रहे हैं विष्णुपुरिया नाम से आईडी है, लिखना, जीजी आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, मैं तो कभी स्किप नहीं करती हूँ। हैप्पी सावन का पहला सोमवार। हैप्पी सावन बहिनी, हैप्पी सावन विष्णुपुरिया बहिनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा लगा रहा है कमेंट, तो आपका कमेंट हम पिन कर दिया रहा, सबसे ऊपर कमेंट आ चुका रहा है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है साधु शरण के नाम से आईडी है, लिखिन है, बड़की जीजी हमने पिछली वीडियो में कहा था आप प्लीज सासू माँ की मृत्यु का वीडियो बनाया, उसमें मजा आ जाएगा। राम राम। अरे बहिनी ऐसा ना करो, हमारी सासू माँ का मारो मत, अबे जिंदा रहे दियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, ऐसी वीडियो बनावे में नहीं अच्छा लागत हमका। अगला कमेंट है शिखा के नाम से, लिखिन है, वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। नेक्स्ट कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि सावन स्पेशल वीडियो देखकर मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल माँ जी का, लिखिन है, बहुत बहुत अच्छा वीडियो मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद माँ जी आपका। अगला कमेंट है लक्ष्मी वर्मा का, लिखिन है, बढ़िया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, हर हर महादेव। हर हर महादेव बहिनी, हर हर महादेव, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राजा मौर्य भैया का, लिखिन है, सुपर मस्त वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है सत्येंद्र भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रंजना साकेत के नाम से, लिखिन है बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है साधु शरण का, लिखिन है कि that oh my God, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अच्छा अच्छा, जौन मंझिला कहिन है वो बोलिन होइहैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है मीरा नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मिष्टी शर्मा का, लिखिन है कि मैं डिनर करते टाइम मॉम के साथ आपके वीडियो रोज देखती हूँ मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद मॉम का भी, आपका भी। अगला कमेंट है खुशी बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद खुशी बहनी आपका। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहनी का, लिखिन है कि मोटका जीजी, जो आपने भोले बाबा का भजन गाया, बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है महेश कुमार भैया का, लिखिन है कि बहुत प्यारी वीडियो है, सो क्यूट, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विभा शर्मा का, लिखिन है बहुत ही मजा आ गया, नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अंजलि यादव का, लिखिन है कि बहुत अच्छी लगी वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राशि बहनी का, लिखिन है दखिनहा जीजी घूमने नहीं गई कि नहीं, और क्या नाइस वीडियो, साधना मिश्रा तिलोई। साधना बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। घूमे आई हैं बहनी, देखो जौन है कि कांवरिया लइके आई हैं, सबसे बड़ी तीर्थ यात्रा में आई चुकी हैं। अगला कमेंट है लक्की ठाकुर का, लिखिन है कि बहुत ही अच्छा लगता है आपका वीडियो और आपका वीडियो मैं रोज देखती हूँ बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है ऐना कश्यप बहनी का, लिखिन है आज तो मजा ही आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है रानी यादव बहनी का, लिखिन है कि भूख लगी है, खाना बनाइए बड़की जीजी। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राजन पाल भैया का, लिखिन है केदारनाथ वाला वीडियो बनाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और कांवरिया लेके जाए चुके हैं भैया, तो भोलेनाथ बाबा के दर्शन करे, आप लोग एंजॉय करत जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है it is साहिल के नाम से आईडी, लिखिन है मेरी मम्मी रोज आपकी वीडियो का इंतजार करती है। मम्मी जी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोहित के ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन है सावन सोमवार का व्रत वाला वीडियो आपने बहुत अच्छा बनाया, सच में देखकर मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहनी का, लिखिन है गुरु से शिक्षा मिली, रामायण से राम मिले, जय श्री राम। जय श्री राम बहनी, जय श्री राम भोलेनाथ, जय भोलेनाथ। अगला कमेंट है संजू पांडे बहनी का, लिखिन है आज छोटका का गुस्सा देख के मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है फिर से आयोडेक्स लगेगा। हाँ बहनी, का करी, आयोडेक्स हमरे घर में बहुत लागत है। देखो कांवरिया लइके आएन बहनी, कम से कम दुई आयोडेक्स बांध के लइके आएन। हाँ, हम कहन कहूँ मारी मुराई दिए, सासू अम्मा गुस्सा बहुत हाई लेवल का रहा, तो आयोडेक्स साथे लिहे आएन। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है भानु शर्मा भैया का, लिखिन है आयोडेक्स है, कितना आयोडेक्स लगता है आप लोगों को, और दुकान खोल लूँ, सोच रहा हूँ मेरी अच्छी दुकान चलेगी। हाँ हाँ भैया, भानु शर्मा भैया, आप खोलिन लियो, हमरे गाँव में तो हमरे मतलब बगल में खोलिहो तो बहुत चली, आधा आयोडेक्स तो हमरे घर में लागी समझो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है सुपर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहनी का, लिखिन है कि वृंदावन घूमने का वीडियो बनाओ प्लीज दीदी, बहुत मस्त वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बन जाई बहनी, वाहो बन जाई, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है भीम यादव भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत ही अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अर्जुन प्रसाद भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो बनाती हैं आप लोग, हर हर महादेव। हर हर महादेव भैया, हर हर महादेव। अगला कमेंट है साधु शरण भैया का, लिखिन है बड़की दीदी, हमको आपकी वीडियो बहुत पसंद आती है, मैं और मेरी माता जी आपकी वीडियो रोज देखते हैं, हम आशा करते हैं कि आप ऐसे ही आगे बढ़ते रहिए, जय श्री राम। जय श्री राम भैया, बहुत प्यारा कमेंट है और आप इतने विशेस करे तो जरूर आपकी विशेस से आगे हम लोग बढ़ सकित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किंग राजू भाई के नाम से, लिखिन है मोटका जीजी, आपके वीडियो का बेसब्री से इंतजार रहता है मुझको और मेरी सासू माँ को बहुत ही प्यारा लगता है। पम्मी शर्मा है सीतापुर से। पम्मी बहनी और पम्मी की सासू मम्मी जी, दोनों लोग का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है दीदी जी, हर एक वीडियो में आप ही सबको समझाती हैं, हमें बहुत अच्छा लगता है। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। हम इन लोगन का कहित है कमेंट पढ़े का समझाओ, तो ये लोग पढ़ती नहीं ना, कहती कि तुमहिन समझाओ बुआ लो, हम ना इतने अच्छे से समझाए पउबे। और सासू अम्मा भी हमका यही जिम्मेदारी दी है, तो यही लिए हम पढ़ित है। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आपका पसंद आवत है। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है छोटका का गुस्सा सही है जीजी, बहुत सुंदर गीत गाया। आज आप तीनों बहुत सुंदर लग रही हैं और बुढ़ा बहुत गलत काम कर रही है। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, और बहुत अच्छा प्यारा कमेंट रहा है। राय दिए के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। कभी कभी सासू मम्मी जी गलत करती हैं मई। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, अयोध्या से पूरी फैमिली है। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का। अगला कमेंट है राजेश साहू के नाम से आईडी लिखिन है, बहुत मजा आ गया दीदी देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद राजेश साहू भैया आपका। अगला कमेंट है फिर से भानु शर्मा भैया के नाम से, लिखिन अच्छा वीडियो बनाया मोटका जीजी, खुश रहो आप लोग हमेशा और आपका चैनल बहुत आगे जाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतनी प्यारी विशेस करे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से संजू पांडे बहिनी के, लिखिन नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका बहुत। बिटिया कैसी है बहिनी, जरूर कमेंट करके बतावत जायो। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि भगवान के भजन बहुत अच्छे थे। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का फिर से, लिखिन है मम्मी कह रही हैं हम तो हैजा गड़ऊ का मतलब गाली समझती हैं और जैसे नास काटा कहा जाता है। हाँ बहिनी, गाली समझत गुस्से में तो कहते हैं मम्मी जी, गाली समझत हैं और हमें हियाँ थोड़ा हंसी मजाक में समझ लेत हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका मम्मी जी। अगला कमेंट है मीनू शुक्ला भैया का, लिखिन है दीदी वीडियो बहुत अच्छी थी, रोज बनाया करो। हाँ हाँ भैया, बहिनी, कोशिश तो यही रहत है कि रोज वीडियो बन सके। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है साधना बहिनी का, लिखिन है जीजी आपका वीडियो देखते देखते काम करती हूँ और महाराष्ट्र थाना से। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका कि काम करते करते आप वीडियो देखती हो। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है छोटका का गर्दन टेढ़ी हो जाती है लड़ाई में। हाँ बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अनीता सिंह बहिनी का, लिखिन है बड़की जीजी हम आपका वीडियो 1 साल से देखते थे, हमें कमेंट करने नहीं आता था और अभी सीखी हूँ, मुझे इतना वीडियो अच्छा लगता है, मैं काम करते करते देखती हूँ। अच्छा बहिनी, देखो बहिनी के कमेंट करे नहीं आवत रहा, लेकिन बहिनी सीखिन कमेंट करे खातिर। बहुत अच्छा लगा आपका कमेंट पढ़ के और बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही बहाने आप कमेंट करे भी सीख गई हो और कमेंट इतना प्यारा भी करे हो हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता सिंह बहिनी आपका। तो अनीता सिंह बहिनी, यही तना रोज अच्छा अच्छा प्यारा प्यारा फिर कमेंट करा करे, अब सीख गई हो तो। ठीक बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि बुढ़ा देखो आपने दखिनहा जीजी का आँख फोड़ दिया और मुझे अच्छा नहीं लगा, वीडियो सुपर से भी ऊपर है और इसे देखे बिना खाना खाने का मन नहीं करता। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आपका इतना प्यारा वीडियो लागत है हमार। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजेश साहू का, लिखिन है दीदी एक बार भूत वाली वीडियो बनाओ। हाँ हाँ भैया, जरूर बनावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद, रिक्वेस्ट करे हुए, बनावा जरूर जाई। अगला कमेंट है दीपिका बहिनी का, लिखिन है your video are really rooted with family, the ladies character are super। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, इतना प्यारा कमेंट है। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है मम्मी कह रही हैं हंसी मजाक में अच्छा लगता है, सच में लड़ाई झगड़ा अच्छा नहीं लगता। हाँ मम्मी जी, सच में तो नहीं अच्छा लागत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, फिर से लिखिन है सबके शर्मा पल्ला है, छुटका की साड़ी तो नई पहनी है पर पल्ला ओढ़े हैं वो पुरानी साड़ी का और हमेशा रहता है पल्ला पुरानी साड़ी का। हाँ बहिनी, इनका मतलब यही तना साड़िन रहत है, पल्ले रहत। ई साड़ी उतारती नहीं, चाहे नई साड़ी पहन लिए, वही के ऊपर से पुरानी साड़ी, नई साड़ी पहन लेती, पुरानी वाली पहिरे रहती। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। वैसे बहिनी बहुत बाल मा खाल निकारा करती हैं अपर्णा बहिनी वाजपेयी, है ना? बहुत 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 दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी फनी वीडियो जीजी, मजा आ गया। छोटका अपनी जबान की वजह से बहुत मार खा जाती हैं बेचारी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, सही कहे, एकदम बढ़िया बात कहे है, बहुत अच्छा लगा कमेंट। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है छोटका का मुँह काहे फूला रहता है हरदम। हाँ बहिनी, अब आपे लोग समझाओ काहे इनका तिनिक तिनिक बातन में लड़े लगती हैं, आ तिनिक तिनिक बातन में मुँह फूला रहत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है मेरा 2 साल का बेटा है, वो सारा दिन मोबाइल देखकर डाटा खत्म कर देता है, फिर भी मैं उससे बचा के आपका वीडियो रोज देखती हूँ। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट रहा कि हमरे वीडियो के लिए आप लोग डाटा बचावत हो और वीडियो जरूर देखत हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका अलीजा खान बहिनी। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन ना, जीजी आप लोगों का गांव कहाँ है? क्योंकि मेरी नानी का घर रायबरेली में है, वहीं की भाषा आपके ग्रुप का है। तो बहनी, रायबरेली के हम आहिन आर पास के, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मिला जाई कभी, आप सबसे मिला जाई। एक टारगेट है, टारगेट पूरा हो जाए तो आप सबसे जरूर मिला जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पानी शहर के नाम से, लिखिन है, बड़की जीजी सासू माँ को छोटकी को मारना नहीं चाहिए, क्योंकि वह व्रत में भी थी और मंझली का बोलना आग में घी का काम कर रहा था। बाकी वीडियो बेहद मनोरंजन से भरपूर था। अफरोज बेगम फतेहपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी, बहुत प्यारा कमेंट आप करे रहा है, बहुत अच्छी अच्छी बातें आप लिखतू है और बहुत सही, एकदम सही बात लिखे हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। और जैसे अफरोज बेगम बहनी आप सही कहे हो कि छोटका काल बरते रही और सासू अम्मा मारिन नहीं तो मारे तो बरते में वैसे ना चाहिए और लड़ाई झगड़ा बरते में ना करे के चाहिए, पाप लागत है अपने आप का। बहुत बहुत दिल से धन्यवाद अफरोज बेगम बहनी आपका। अगला कमेंट फिर से है अलीजा खान बहनी, लिखिन है कि जीजी आप अपने हस्बैंड को नहीं दिखाती हैं वीडियो में। आज दिखाए दीना बड़काऊ का बहनी, देख लिए होइहो। अब बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका कि हमरे हस्बैंड का पूछे हो आप। अगला कमेंट है रानी खान बहनी का, लिखिन है मोटका जीजी आपका एड्रेस बताओ, आयोडेक्स भेज दूँ। और लिखिन है कि और मेरे वजह से महाभारत हुई है, दखिनहा मार खा गई मेरे वजह से। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आयोडेक्स के बहनी होरी एक्स्ट्रा एडवांस लइके चलित हम पंचे जहाँ चलित। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिवम के नाम से, लिखिन हमारा भी कमेंट बोलना दीदी, नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद शिवम बहनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी की, लिखिन है मम्मी कह रही हैं तुम पंचन की एक आँख काली होती है और कहीं छोट लगती है और ना कहीं काली पड़ती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका। आप लोग बहुत मतलब फनी फनी कमेंट करा था, पढ़ पढ़ के हंसी आवत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ वीडियो समाप्त हुए हैं और जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए हैं, प्लीज दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत। राम राम।